कितना सुकून मिला, कितना चैन मिला आज। आज सब जनी चली गई अपने अपने घरे। कसम से जान परे जैसे कि कवन बोझ उतरि गया मुड़वा पैसे। रहत रही एक एक न एक एक काम अरुआए रहत रही। हम ई खाब त हम ऊ खाब, हमें कहती ई बना भौजी, हमें कहती ऊ बना भौजी। अब बूढ़ा इनके फरमाइश के खाना ना बनाओ त बूढ़ा जवन है बूढ़ा हमरे, अरे चढ़ लेत रही नटिया पा। कम से कम गई सुकून मिला, लई गई अपने माई को लई गई, नीक भय, नीक भय। अरे मोटकी, मोटकी, यहाँ मोटकी, भैंसिया। परी हो मोटको, परी हो। हमार अम्मा, हमार बहिन लोग चली गई, तुम्हें सुकून मिल गए, आराम से सोवती हो, काम धंधा नहीं दिखाता है। अब देख लिया झिनकू के बप्पा, आज के बाद हम्मे मोटकी भैंसियो कहो भर ना, एका जान लिहो। तू खवाए खवाए हम्मे केतना मोटवाई दिहो है, जवन तू हर वखत, हर वखत हम्मे मोटकी भैंसियो कहत हो। तहार बहिन लोग रही त वह सब, आ तहार माई वह, तोहरे दोनों तीनों जने हम्मे मोटकी भैंसियो। मने कबो सुधरबो करबो, ऐसे जिंदगिया भर रहबो? एक लड़का के बाप होई गयो, लेकिन आदत ना सुधरा तहार। आज के बाद हम्मे मोटको भैंसियो कह दियो, त हमसे बुरा केउ होई ना, एका जान लिहो। का कह लेबे, का कह लेबे रे मोटकी, का कह लेबे? हाँ, का कह लेबे? मरबे, मरबे हमें? आओ, अब तो कहीं उठा उठा पटकी बस तो सही होई जा। आज देखेन कितना ही राछी दुआरत रही। जब से हमरे अम्मा गई है तब से तुम्हें बड़ा राज होई गए। अम्मा हमार रहत रही तो जान पड़े तुम्हें कितना बोझ धरे रहत रहा। हाँ, और ओकरे बाद महिया हमें गुस्सा दिखावत हो। झिनकू के बप्पा, ज्यादा बौराओ ना, हमही दियब खाना पनिया, हमही का बिस्तरवा बिछाइब, आ हमही कुल कमवा करब। तहारे अम्मा तहार बहिनिये ना कह दी, हाँ, ना आए करत रही। आ ज्यादा हमें गुस्सा ना दिखायो, ना तो खाए पी के तरस जाबो, तरस जाबो, ना बनाइब, ना आग बारब, ना खवाइब, ऐसे भूखे मरेव। या मोटकी, बना चाहे ना बना, होटल फ्री है, जाब होटले पे खाए आइब। तोरे बनावे बिना परा रही, ते ना बनैबे तो हम खाबे न करब, ते भूखे मरे, हम जाब होटले पे खाए, होटले पर झिनको के लियाए जाब, तही खाली भूखे मरे। जाओ, जा दहिजरी पुतौ, जाओ, जा होटल पे खाओ, जाओ, जा तहार माई बनाई धरे हैं होटल पे, जाओ। तोरे इतना औकात, तोरे इतना औकात, हमें दहिजरी पुतौ गरियाए है। रुक, अब तक तो कर, तोर हम झोंटवा उखाड़ के मारत तत्ते से हो भी। हम्मे तो दहिजरी पुत गरियाए है रे, मोटकी भैंसिया। आ मार जाए केस कइ दी तोहरे ऊपर, आज मार के हथवा लगाए के देखो, आज पुलिस में केस ना कइ देन तो हमारा नाम मोटका नहीं। ओ मौसी, टिफिनिया बनाई दियो ना, हमें स्कूल जाए बा, देर होत बा, कब बनैबू मौसी? भाग हरामजादी कुतिया, कुतिया उ नहीं का तुहे टिफिनिया के परा बा, अहिया झगड़ा होत बा तुहे टिफिनिया के परा बा। अब तुहे ही बता झोंटवा उखाड़ उखाड़ मारा गुस्सा लागी, जा बनाई ले खाई ले, हमसे ना कहो। अरे बाप, मौसी का तो मूड गरम है, मौसी से बात नहीं करे लायक है, आज भूखे स्कूल चली जाई थे। हाँ, हाँ, जा, जा, जा।